इसमें घमाचू कौन है? कौन है घमाचू? सामने आओ। हम ही होई साहब, हम ही होई घमाचू। अच्छा, तू ही हो घमाचू? तब ई बताओ घमाचू जी, अपने मेहरारू पे काहे इतना अत्याचार किए हो? क्यों उसको मारे हो? मारे हो, पूरा आँख दीदा लाल कर दिए हो। मारे हन? अरे साहब, ई काव कहा जाता, हम नाहीं मारे वारे हन, हम केहू का हाथ नाहीं लगाए हन साहब। क्या हुआ घूंघट वाली औरत, बोल क्यों नहीं रही हो? क्या तुम्हारे आदमी ने तुमको नहीं मारा है? मारे तो नाहीं है साहब, वो हमारे रोवत रोवत अखिया दीदवा कुल करिया होई गवा है। रोवत रोवत? अब 4 रोज से रोई था साहब, तो कुछ तो लाल करिया होबे करी, वही से हमार अखिया दीदवा कुल करिया होई गा है। जब से सौतनिया लेके आए दहिजरू पुतवा, तब से रउता बीता था तो करिया नाहीं होई है साहब, करिया नाहीं होई? वैसे रहब सुन्नर चिक्कन। आए साहब, कुछ तो फर्क पड़बे करी। हाँ, सही कह रही हैं। साहब, ई कुल छोड़ो, पूछो इलीगल काम काहे करीन? एक मेहरारू, पहली मेहरारू के होते हुए काहे दूसर मेहरारू से बियाह कइके आइन दहिजरू पूते? काहे कइके आइन? पूछो उनसे, पहले जवाब लियाओ। अगड़िया पे ना चार सोटा बजाओ साहब, हमरे ये खड़ी है, बजाओ। हाँ, बताओ तुम, क्यों शादी किए तुम दूसरा? इलीगल काम क्यों किए हो? इतना बड़ा जुर्म करते हुए तुमको डर नहीं लगा? जब तुम्हारी पहली औरत थी तो तुम दूसरी औरत से शादी क्यों किए? बहुत शादी करने का शौक है तुमको? बहुत नशा चढ़ता है? हाँ, बोलो, बहुत शादी करने का मन करता है? एक काम करो, तुम मेरे साथ चल चलो। एक शादी क्या, मैं तुम्हारी 10 शादी करवा देता हूँ जेल में। जेल में चलो, मैं तुम्हारी शादी करा देता हूँ अच्छे से। मैं तुम्हें ना फांसी का फंदा पहनाऊंगा जयमाल के हिसाब से। अरे साहब, ई काव कहा जात है? क्या कह रहे हैं साहब? सही तो कह रहे हैं। चलो हम लोग के साथ, तुम्हारी हम लोग शादी करवाएंगे अच्छे से। बहुत चर्बी चढ़ गया है ना तुम्हारे अंदर, बहुत चर्बी चढ़ गया। चलो सारी की सारी चर्बी उसी जेल में झाड़ती हूँ। चलो, ले चलो इसको। अरे साहब, ऐसा ना करो, ऐसा ना करो, हमरे बेटवा के कहूँ ना लेके जाओ, ना लेके जाओ हमरे बेटवा का। गलती होई गई साहब, दूसर बियाह कर ली हमारे बेटवा। एक तो एक हमरे दो ठो नाती भी आई है, एक ठो नाती, एक ठो नतनीन। माफ कर दो हमरे बेटवा का, माफ कर दो। ना लेके जाओ हमरे बेटवा का जेलिया, ना लेके जाओ दादा। हाँ। अब बूढ़ा, हे, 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 जहाँ खड़ी हो ना, तहाँ खड़ी रहो। अब जब तक चढ़ब ना, बस तू ना सिंहिया पकड़ के तारे ऊपर है ना, तो मार पूरा कांच लीद कुल डरियाई जाई, नहीं कही तो तू किनारे रहो। तोहरे में कोनो गलती नाहीं है, तो में तोहरे सबके हमने नाहीं फंसाई थे। जेकर गलती बाटे, तही फंसत बाटे। घमचुआ जुर्म करे है, तो ओकर सजा ओका मिले के चाही, बस। देखो मोटका पतुआ, हम तोहसे बात नाहीं करी थे, हम अपने दखिनहा पतुआ से बात करी थे। या मझली, मझली रे, सोच, सोच, सोहगवा नाहीं रही तो तोरे दुनिया उजड़ जाई रे, कलुआ तोरे, कलुआ अनाथ होइ जाई, बिन बाप का होइ जाई, तो सोच, जाए दे तू मेहरारू ही तो का भय, दोनों हमरे सर्व मन करब, लेकिन हमरे बेटवा के जेल ना पहुँचाओ रे, ना पहुँचाओ। ऐसा भी बूढ़ा रहे ना रहे, इनका कौनो फायदा नाहीं है। ये होई के भी हमार नाहीं होई है, जब ये केहू और होई गए तब। और ऊपर से ऊपर हमें बहुत बड़ा धोखा दीनी, धोखा में रखीनी बूढ़ा। ऐसा हंसी हंसी खुशी खुशी से कह देते कि ये दखिनहिया हम जाए तो दूसर बियाह करे तो उतना चोट नाहीं लागत जितना बियाहवा कई के दू ठो लड़का पैदा कई के चलाए, तभी जितना चोट लागे। हमें धोखवा में रखे रहे हैं 10 सलिया से, हमरे अखिया पट्टिया छोड़े रहे, तब नाहीं जाने रही बूढ़ा, तब नाहीं जाने रही। हम नाहीं माफ करब, केहू के नाहीं माफ करब, केहू के नाहीं माफ करब, मैं नहीं के। और तो और साहब जाना था क्या? साहब, काहे ये हमें छोड़ दीनी, नाहीं तारा सबके पता होई, दोनों जने का नाहीं पता होई। काहे छोड़ दी है, बताओ? अरे साहब, यहाँ उज्जर चमड़ा देखत रहे दादा, उज्जर चमड़ा देखत रहे, फैंसी मेहरारू हेरत रहे, जेकर पियर पियर बार हुए जैसे दलिदरनिया के बाटई। ई भतरा काटी का बाटे वैसा हेरत रहे साहब, छोट छोट कपड़ा पहिरे, उज्जर उज्जर दिए रहे, गोरा गोरा बदन रहे, वैसे मेहरारू हेरत रहे, इसे हमें छोड़ देहिन साहब, हमें छोड़ दे। ए, पियर पियर बाल किसको बोली रे? ये पियर नहीं है, ये हाइलाइटर है, हाइलाइटर है। कितनी बार बताऊं, ये हाइलाइटर मैंने हाईलाइट करवाया, इसमें पैसा रुपया मनी खर्च किया है, हाइलाइटर है। फिर ऐसे बोलना नहीं, ठीक है? मेरे हस्बैंड के बारे में कुछ भी बोलो, मेरे बुढ़िया के बारे में कुछ भी बोलो, मेरे बच्चों के बारे में कुछ भी बोलो, पर मेरे बाल के बारे में, मेरे बाल के बारे में एक शब्द नहीं बोलना, नहीं जबान में खरखरा के खींच लूंगी। ए पियरकी औरत है, तेरी इतनी मलाल कि तू मेरे सामने और इसको उल्टा सीधा भला बुरा कहे। तू पुलिस से नहीं डरती है रे? पुलिस से नहीं डरती है? अपने बाल की वजह से इसको बोले, अब तो तेरी जबान खींच लूंगी। खींच के दिखा, खींच के दिखा मुझे जबान इसकी। अभी ना, अभी तेरे बाल में ना जो पीला पीला बाल है ना, उसमें आग लगा दूंगी, आग लगा दूंगी, उसकी सुलुग जाएगी इधर। नहीं, कायदे से खड़ी रह, समझ ले, डरती नहीं है साली कहीं की। अब तो साले, तू क्या कह रही है? ये औरत क्या कह रही है कि तू उज्जर चमड़ी खोजता है, उज्जर चमड़ी पे मरता है, हाँ, गोरा बदन पे मरता है। तो रुक जाओ, मैं ना तेरी चमड़ी ही उधेड़ देता हूँ मार मार के, खलिया लेता हूँ तुझको। बहुत उज्जर चमड़ा पसंद है ना, तो तुझको ही मैं उज्जर कर देता हूँ, रुक जाओ। अरे साहबाइन, ई जब से आई ना तब से ऐसा उल्टा सीधा बोलेली, जौने पावती तौने बोल देती। जाना थी हमरे के आगे पीछे नाहीं बाटे, ई ते बोलती हमें जौने पावती तौने जाओ। अरे दखिनाही, तनी ओवर एक्टिंग कम करिए, वतने कर जतने करे लायक रहे। न घमाचू के चमड़ी तो पता नहीं, लेकिन तोर चमड़ी जरूर उधेड़ दीहे मार मार के। न चुपान रहा, तनी कम बोलाओ, कम बोलो रे दखिनाही, कम बोलाओ। ठीक है ललका जीजी। साहब, हमें इंसाफ मिली कि नहीं मिली? क्यों ऐसे बोल रही हैं? क्या करने के लिए हम लोग आए हैं? इंसाफ दिलाने तो आए हैं, क्यों नहीं मिलेगा? हम लोग इंसाफ करेंगे। हम लोग क्या, जज इसका इंसाफ करेगा, जज। क्या कह रहे हैं साहब, पहनाएं हथकड़ी सबको? हाँ, पर बच्चों को छोड़कर और इस बुढ़िया को छोड़कर, बाकी इन दोनों को गिरफ्तार करो और ले चलो थाने पे। अरे साहब, मेन परानी का तो छोड़े जाता है, बुढ़िया तो मेन जरा हुआ, मेन जरा हुआ बुढ़िया। अगर ये आज पतोहिया के मुहाती मनती जानती, तब बेटवा महात मानत जाना। ऊ का लइका जाओ, ऊ का लइका जाओ साहब, और बच्चवन का जहाँ तक बात है, हमरे सब संभाल लिया जाई। लइका जाओ ऊ का, तीनों जने का लइका जाओ, ले जाओ साहब, ले जाओ। हाँ, चलो, चलो सब लोग, चलो, ले चलो, ले चलो इनको लॉकर में, ले चलो सबको, ले चलो। अरे साहब, इनके दोनों जने ले जाओ, हमें कहाँ ले जात हो? नहीं, नहीं बूढ़ा माई, ऐसा नहीं होता है। जिसको जिसको लिखवाए उसको उसको जाना पड़ेगा। चलिए, आप भी चलिए, चलिए। बतिया में बिजी है ना हुआ, लाओ भाग ली। देखो साहब, देखो, घमचुआ भाग रहा है। भागने दो साले को, भाग के जाएगा कहाँ? चल थाने चल।